बहिनी नहाए वहाए के आए गएन है, बढ़िया बार धोएन खूब चिक्कन शैम्पू से नी। आज देखो बहिनी हरियर साड़ी पहिरेन है, सावन चलत है ना, तो आपो लोग हरियर साड़ी ज्यादा पहनत होबो, हरियर बिंदी लगावत होबो, हरियर चूड़ी पहनत होबो। तो बहिनी चूड़ी उड़ी तो नाय हमरे है पहिरन है, और बिंदी तो लाल लगाएन है बहिनी, और सड़िया हरियर रहा तो हरियर सड़िया पहिर लेहन है, ताकि हमार वीडियो ज्यादा ज्यादा आप लोग देखो, वायरल हो जाए हमार वीडियो। हाँ, यही पाए सावन में यहाँ ज्यादातर सब हरे पहिनत है, और सब कोई देखी दुना आज हरे साड़ी हमहू पहिरन है। अब यही अकेले हैं, ठेन कोई नाई है। अब ला एक ठो रील बनाए ली, रील बनाए के अब यूट्यूब पा, फेसबुक पा हारी से ने डाल दी। अब भैया बहिनी जल्दी जल्दी हमार देखें और ज्यादा से ज्यादा शेयर, लाइक करें। चैनल पे हम नए हुए तो सब्सक्राइब करें और कमेंट करें तो बिल्कुल ना भूलो भैया बहिनी, आप लोग कमेंट जरूर से किहो। हाँ, ताकि हमार वीडियो ज्यादा ज्यादा वायरल हो जाए, हमहू पता लागे कि आप लोग कहाँ से हमें देखत हो, कितना प्यार आशीर्वाद आप लोग देत हो हमें, हमें पता होए के चाहिए भैया बहिनी, आप लोग कमेंट करा करो। बहिनी भैया, हम खटाखट रील बनाई थन और फेसबुक पर डाली थन, यूट्यूब पर डाली थन। आप लोग जल्दी से जल्दी देखो हमार और ज्यादा से ज्यादा शेयर करो और कमेंट करो बिल्कुल से नहीं। हाँ, ये कमेंट करके आप लोग बताओ कि के के हमार वीडियो देखत हो। आप लोग खटाखट देखो हमार वीडियो, हम फटाफट बनाई थन। लगी गई सावन के महीनवा, पिया घरे चले आवा। लगी गए सावन के महीनवा, पिया घरे आवा। सासु ननद घरे धन, सासु ननद मिली धनवा बैठावे, सासु ननद मिली धनवा बैठावे। हमरउ अकेले मन लागत न, घरे ले आवा। लगी गई सावन के महीनवा, पिया घरे चले। बहिनी फट से, अब लाओ फट से डाल दी, फेसबुक पर डाल दी, यूट्यूब पर डाल दी, फिर जल्दी से नहीं दूसर रील बनाई ली, ताकि आज हम वायरल हो जाई। अरे बड़की जिज्जी, तू हियाँ रीलिया बनावत ही, कुछ जान नाई पायू। अरे दोनों नंदिया आई गई, कुल लड़कन बालन का बटोर लइके। आय ललकी, ई का कहत ही रे? अरे अभी पंचमी तो कई दिन है, आज नाई पहुँच गई दादा। हाँ बड़की जिज्जी, और चार चार पाँच पाँच लड़कन के एक एक जनी ले आई ही, दोनों जनी आई पहुँच गई। अरे हम देखें तो हमार खूनवा पहिले सुखाए बा, हम भागते भागन की गई बड़की जिज्जी बताई। बतावा बहिनी, अबहीं पंचमी कई दिन है, आज उन्हें का जरूरत रहा आवे के यहाँ। अब चली खखरा बटला चढ़ाई, दोनों टाइम बनाई दादा यही गर्मी में यहाँ। हाँ, नहीं तो जीव हमार वैसे कचाई जाई। अब रक्षाबंधन भर जइहैं ना, रक्षाबंधन भर टिकी रहिहैं। अब कुल दोनों टाइम बरिया फुलौरी कुल मंगिहैं खाए पिए कहिहैं, बनाए बनाए दियो। बतावा हाल, अरे पंचमी दिने चली होती, रात भर रहती, फिर चली जाती, फिर रक्षाबंधन के दिने चली होती, फिर चली जाती बांध के। अब कौनो जरूरी है कि नैहरे आओ, 6 महीना टिकान दे लियो? बतावा हाल, सोचन नहा कि सब पंचमी में है, अपने नैहरे चली जाबे, हमहू तनी झलुआ उलुआ झूल लेबे, सखी सहेलर से भेटाए अइबे। आई गई लड़कन बच्चन का लइके, तो अब बूढ़ा जा ही न दिहैं, कहिहैं हमार बिटिया आई है, तू नैहरे जाती हो। बतावा, हमरे सबके गोड़े में टेंगारी मारी नाई पहुँची। अरे हे बड़की जिज्जी, अब हम जाइत अपने कल्लू पापा के लगा हाली सनी फोन कइके, और वही लागे हम बैग वैग लइके भाग जाब अपने नैहरे। हम अब ना रुकब, नहीं बूढ़ा जाए ना दिहैं गुड़िया के दिन, और हम पहिले से जाइत हन हाली कहि देबे कि हमरे भतीजवा के बर्थडे है, बस चली जाबे, अइबे न करबे, रक्षाबंधन बाद अइबे करबे, हम चली गए हैं। अरे बहिनी ललका, जब तू चली जाबो नैहरे तो हियाँ गोझिया ओझिया के बनाई? हम अकेले बनाई पइबे? बतावा, 2-3 दिन के अग्गिन से खोवा चलावे के पड़ी और ढेर कुले गोझिया बनावे के पड़ी, तो हम अकेले कैसे ही करबे? अरे दू दू जनी आई गई घर लौटाना, तो ना करिहैं, करबे करिहैं जिज्जी। चलो तुहू नैहरे भाग चलो, दोनों जनी घर लौटाना करिहैं, आपन बनइहैं खवइहैं, महतारी बिटिया रहिहैं। तब बहिनी तू कहते हो जाए था, कह दे हमरे भतीजा के बर्थडे है, अब हम बहिनी कैसे कह देबे? हमरे भतीजा के तो अभी पिछले तोरो बर्थडे रहा, गयन रहा, तो हम फिर कैसे कह देबे कि बर्थडे रहा? बहिनी हम कौन बहाना मरबे? तोहरे तो बहाना मार देबो, तोहरे तो पाँच छह ठो भतीजा है, आ हमरे बहिनी एक्के भतीजा है, तो पिछला तोरो बर्थडे रहा, अब हम कौन बहाना मार के चली? बूढ़ा तो पठइबे न करिहैं, कहिहैं हमार बिटिया आई कहीं तो तू नैहरे जात ही। अब बहिनी का करी, हम कैसे जाई? बड़की जिज्जी, एक हम बात बताई तुमका, अभी तहार भैया घुघुरियो लेके ना आया है, और जैसे घुघुरिया लेके आई है तो बस अपने भैया से सिखाई दियो, कह दियो कि तोहरे बूढ़ा से कह दियो कि आने आए हैं बहिनी कहिया, बस तोहार भैया कह दिया है कि आ चाची हो आने आए हैं अपने बहिनी कहिया, बस तो अब बूढ़ा पठाई दिया है, चली गए अपने भैया जाके आपन घर लुटनो बनइहैं खइहैं। हाँ नहीं तो 10 दिन के आगे आए के टिक गई, हमरे तो गुस्सा लागे तो पूरा दहिया भरे के खोना झुरा के देखेन तैसे। अरे एक झुंड तो लड़कवई रहे बहिनी, ऑटो से नहीं आई ही, अब पूरा ऑटोइया भर के लड़के रहे दोनों जन के मिलाए के। अरे हम देखेन तैसे भागत भागत तोहरे लगे आएन, गिरे पड़े नहीं डरान, इतना जल्दी जल्दी भाग के आएन है। ए मम्मी, जल्दी चलो, बुआ आई ही, दोनों बुआ आई ही। वाह, देखो, देखो बड़की जिज्जी, अरे हम दूर से भाग के आने, देखो चमेलिया आए रे गोहरावे। अरे तोका के कहा है रे कि जाओ गोहराए ला, वहाँ हियाँ पहुँची हो। आज ही कही नहीं कि जा मम्मी के अपने बुलाए ला, बुआ के गोड़ धोए दे। अब कुल लाला लोग आए हैं, भैया लोग आए हैं, दीदी आई हैं, सभे चलो मम्मी जल्दी चलो, पानी वानी दे दो बुआ के, यहाँ बैठी ही बुआ। काहे नला सुखाए गवा है, चलाए के पी नहीं पाई, नहीं कोनो जरूरी कि हम पने दी तबे पानी पाई है। अब हम चलाए के पी लिए आई ही तब। ऐसे काहे कहती मम्मी हमरे बुआ कहिहैं? ऐसे तुहूँ जब अपने नैहर मामी तुहैं कहिहैं तो का करबो? अरे हम उनका कहे वाली करीथन कि करबे करबे। हम लड़कन बच्चन का नाई बटोर लेके जाइथन, लड़कन बच्चन कहिहैं छोड़ जाइथन, तो अकेल जान जाइथन। तब तोहरे नैहरवा दलिद्दर हैं, खावे कटते नहीं तो तू नाई लेके जाती हो। हमार आजी कहूँ दलिद्दर नहीं, हमरे आजी के हाय खावे तो हमार बुआ लोग लावत ही लड़कन कहिहैं। अरे हे, अब तुहैं उठाई पटका मरी जाबो, चुर कहियो नहीं के हरामजादा है दिया खाओ। हमरे नैहरवा कारी दलिद्दर हैं, तुका जिंदगी में बदा ना होई जाए कहीं का जान लिहो। अरे मम्मी, हमें कहाँ लेके जाते हो? 3 साल के हो गए, एको बाजी नहीं के नहीं जाती हो हमें। और जल्दी चलो, बुआ गोड़वा धो, और हम नहीं जानी थे कुछ। जा अपने आजिस के तो धोई दे गोड़ वोड़, हम ना जब हमार पेट पिरात है। नखड़ा बनावे लागी, एक एक नखड़ा शुरू हो गया हमरे बुआ के देखते खड़ी। हमरे बुआ के देखते जैसे दुनिया नखड़ा शुरू हो जाता है। अभी तक बैठी रील बनावत रही है, नखड़ा बनाए नहीं देख लियो इनके। अरे बड़की जिज्जी, एका मारो हरामजादी के, कितना बदतमीज है रही, बतावा है। ई बिटिया है कैसे बोलत ही? चाची तू कुछ बोले भर ना, हमरे मम्मी के तू ही सिखाए सिखाए बर्बाद की हो। हमरे बुआ के आवत रही देखी हो जैसे तुरंत दौड़ के हमरे मम्मी का ही बताई दी, कनवा फूक दी हो। तबे हमार मम्मी इतना गुस्सा नहीं, तू ही ज्यादा ई बाबा करत हो। तोहरे सबके नैहरे ऐसे तोहर सबके इज्जतिया कदरिया होत होए, वैसे हमरे बुआ से थोड़ा करा चाहत हो तुहू से। जाओ दिए पानी चाहे ना दियो, जाके बनिया के बिस्कुट लेबे, अपने बुआ के यहाँ पानी दे देबे, पी ली है हमार बुआ। जाती ना देती ना, इतना बड़ी बुआ मोहगर है, जा दे दे, तार बुआ बड़ी मोहगर ही ना, जा, जा दे दे अपने बुआ पनिया। देखा तू बहिनी, मने अभी गुड़िया कई दिन है, कोनो जरूरी रहा कि आज ही नाई पहुँचे? बतावा हाल, अबे आए गई है रक्षाबंधन में जइहैं ना। हाँ, इनका चुआए रहे बनाए बनाए गर्मी में यहाँ खाओ, एक तो बरसात के मौसम है, हरदम पानी बूनी बरसत रहत है, और चलो दोनों टाइम तल भूज के इन्हें दियो बनाए बनाए खाओ। बहिनी भैया, हमार वीडियो आप लोग का कैसन लाग? हमार वीडियो अगर अच्छा लाग होई आप लोग का तो लाइक किहो, चैनल में नए हो तो सब्सक्राइब किहो। अब कमेंट करे तो बिल्कुल ना भूलो, कमेंट करे दे बताई हो कि कहाँ से देखी थन हम। ठीक है, ज्यादा ज्यादा शेयर किहो, अपने नात बात में हमार वीडियो फैलाई दिहो बिल्कुल से नहीं। बड़की जिज्जी के आप लोग प्यार आशीर्वाद में कमी ना रखियो, बहुत प्यार आशीर्वाद दियो, बड़की जिज्जी होई तो हर सबके। बहिनी, कोई रिस्क है ना कि गुस्सा है, नहीं तो कॉमेडी होए, हंसी खेले ले सब बनावा जात है। नंद लोगे देखो, कोई नाराज ना होए कि ऐसे वीडियो बनाई दी नहीं। अरे, आप लोग का सुनावा ना जात है, बस हंसी मजाक के लिए वीडियो बनावा गए है, कोई गुस्सा ना कियो बहिनी लोगे।